डाकू कालिया। बोला। कहाँ चली जाए चोरी करे? यार, बड़ा दिन से मुर्गी खाए के मन करता, समोसा वमोसा खाए के मन करता। चली अजीते किहाँ आज चोराई लिया है क्या? एक दिन गए रहे यार, बहुत महंग देत रहेन। कितने में देत रहेन? 5 रुपये के। 5 रुपये? जाना था अपने सब लूट फूट के जौन मिले थे सब 50, ससुरी दरुई मुर्गा भरे को होत है। हम बड़ा खाए के मन करता, 2 रुपये रहा दे, साथ देहे ना है। हमके आज चोराई लेवे का तीनों। आवा चली चोराई लिया आई। चली जाए? चला। चला ठीक है, चली फिर सरदारों को लिया ले। सरदार पता नहीं कहाँ होए, सरदार फरदार गए होए कहूँ जुगाड़ पाती करे, अपना जुगाड़ करे रहा था, हमका तो पूछबो नहीं करते। हाँ, ये सही कहा था। अरे ओ कालिया, कालिवा, कहाँ मर गए तोहने दुन्नू? वाह, देखा, पड़वा से चिल्लाई रहा है। ई सरदारवो पगलाइ गया यार, नामे लेते ही मन चिल्लाइला। जैसे भैंस भौं भौं करा, ऐसे वो पड़वा के भैं भैं कराई लगा है। कहते ना, नाम लेते ही मन शैतान हाजिर। ऐसे ओकरे ऊपर नमो सूट करा। चला, चला, देखे चल, देखी जाए, चला। चला, चला। सांभा कालिवा कहाँ नुकुर गए तोहने? अरे पुलिस, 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 पुलिस। का भवा, का भवा सरदार? अरे भवा कुछ नाई। हाँ। पहले उतराई दे, हमका बतावत है का भवा। बे, हमका तो एकदम डरवाई देहा तू। का डरवाई दे? का पड़वा के ना चिल्लात है तब, जब कुछ ना भवत है? अरे, यहीं बैठे बैठे काम चले, ओलरे बैठे घूमे टहरे। हम तो कहे कुछ खोजे गया है। खोजे के भाई, आज चले का डकैती डाले। काने के अलावा हर एक जगह के छेद खोल के सुन ले जात जा। आज चले का है डकैती डाले रमाई पंडा घरे। का कहे? रमाई पंडा घरे। हम ना जाबे रमाई पंडा घरे चोरी करे, गाड़ी में डंडा डाल के मरिहे। अरे सरदार, हम ना जाब, बहुत पल्ला है। चले के। अरे हम ना जाब भाई, रमाई पंडा की। डकैती करे का है कि ना तोहने दुन्नू के? करे का है। तू साथे चलबा तब चला। चला हम साथे ना। चला फिर हम चला। हमार नाम जानत है का हुआ है? अरे, तो है ना। बबाली सिंह डाकू तो है। हाँ। जेका देख के कुकुरिये उनाए दो। Oh, no! चुप। चला। चला, आवा, चला, चला। ए सरदार, हम ना जाब, बड़ा डर लागत है हो। अगर पकड़ ले गाड़ी में डंडा डाल के क्यों रे? चला, लौट चली, चला, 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 चल पहले। चला, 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 लौट चली। चला, लौट चली, चला। सांभा, तोहार ड्रेसवा का भवा? अरे सरदार, अगले दान लूटे प्लाजो और सलवार पाया तू लोग पहिन ले हा, हमका दई दे हा चड्ढा, पता ना कब कोई गंधात है। ए सरदार, अब केरी अगर पाया ना, बुढ़ौना के जोन धोतिये पहिनन ने, ओकर चड्ढिया दई दे है। लंगोटी? चड्ढिया, लंगोटी ना, चड्ढिया जइये महका इतनी से। बुढ़ो में बहुत पादे रहत है, ओकर पाँच सुनिए। चल। उ तो भला है, ई ना तो आज भला। जुतवा का भवा? का बताई सरकार, जुतवा पहिन ले रहे, चप्पल पाया, लेडीज चप्पल देत रहे, कहे बड़ा निक का है, लेडीज नया डिजाइन निकला बा, हम ना पहिने, हम दूसरे के चोराई लिए, हम रखी रही। चला। अरे सरदार, बहुत के ठकाई लग गए। ए, ऐसे डकैती होए? अरे हरदा तो घोड़िए लाई चलत रखे, घोड़िए ना ले, पता ना घोड़िए का बैठा है। घोड़िए तो भट्ठा पे लगवाई दे रहे और तो भाग गइन। और भट्ठा के लगे लगावा, थक गए, देखा था। घोड़िया का करे? कई दे बताई, और घोड़ा के साथे भाग गइन और भट्ठा पे लगवाई। तब ऐसे न होए चोरी, ऐसे पैदल चलबा चोरी करे? और का? इन्हें घोड़ी बना देवा जाए क्या? चला, बनाई देवा जाए, नहीं क्या? सरदार, अरे निहुरा यार, निहुरा। चल। लाई चलबा ना, घोड़ैया ला जला लाई चला। चल पे, चल। कई दिन में पहुँचबा सरदार? अरे कई घंटा भवाई भवा। कई घंटा तो आज हुआ? सबके आधा ही घंटा में। एक तो हमार गाँव फाटा था, पंडा के नाम सुने के बाद। तू सब आओ, इही के मारे और एकदम मकरात हाथ गया। ये तो संजय मुर्गी खियाई दिया, पोकनाही मुर्गी रही, पता ना कैसे। ओकर बीमारी इनकरे पकड़ लेबे। पोकनी हमरे पकड़ ले, कहूँ रमाई केकरे पंडा चोराए, केकरे खिया चोराए रहे? अरे मुर्गिया खिया से। चला। चला फिर, चोराए जाता। रात पहुँच गया है, चला ही घुसा। अरे सरदार, ये इधर कैसे घुसा भाई? अरे घुस जा ऐसे में। ए सरदार, अरे। सरदार ऊपर आ, देख ले, क्यों बात ना। सुन। बटन नहीं में। हाँ, बटन सुनो, चला। एक की ना जा भाई, अटक गया तो, अटक अरे गया सरदार, तो। तू लोग तो डांग जाबा, हम ओमा अटक गया तो तू भाग लेबा, दवाई हमारे चबे ही बहन पर। प्लाजो पड़े, हमको जाए फिर हल्दी तेल लगावे पड़े तुम्हें। चल, अच्छा, चल सामने से, लेकिन बोलत ना जाया। अच्छा। सरदार, हमारे अंदर बीबी। बीबी ना, बीबी, चुप। बीबी। अपने सब तो बहुत बड़ा देखे के मन पर उठा ले चले क्या है? हाँ, ले चले, लेकिन पहले चल अंदर, देख, मटेरियल पूरा अंदर है। ये जौन सरतवा करावत, सातवा करावत है, जतवा। अरे हाँ, इनका भाई लौटा नहीं लिए। जुतों ता जुतों ले लिए अपन। अरे ये सरदार। चुप। बस तू बता। देख, चारों कति देख। सरदार, कुछ देखात ना यहाँ। अरे देख, ई पेटियम नीचवा देख, पेटियम देख। अरे, ये कुछ बात है। अरे सरदार, हीरा भी है। मिल गया है। अरे सरदार, ये खजाना। चल, चल। ये रे, अरे, चला, उठावे का? सरदार, ओकर बीबी उठा ले चल। बीबिया ना, बीबिया। हुआँ का झलकुटैया में कहाँ लइटिया है? सरदार, एक लाई चली, आ गई भाई। हाँ, लाई ले। पर ये चीज़ दे। हाँ, लाई ले। हमारे पास दूसरा है। वो मसलवा, मसलवा, मसलवा। हाँ, ओकरा ये मुर्गी में डाले भाई। हाँ, चल, चल, अब हल्ला ना मचा। हल्दी सरदार, हल्दी चला। चल। चला, यहीं चला सरदार, चला। खोल ला, पहले सुने एक बात। जौन उम्मन के सोना सोना है, हाँ। पूरा हमारा है। हाँ। चांदी और गिल्ट उल्ट तोहार सबके है। तो चड्डी बनियान मिली का हमारा है? अरे नहीं सरदार, बेटे। ई ना होई, एमा सब बराबर बंटवारा। 50-50, तीनों जने बराबर डाका डाले, बराबर। अरे हम सरदार है, अगर हम पकड़ा सरदार है, पकड़ा जाते तो एक ना कहते अरे हैं। पकड़ा जाए तो हम पहले से, हम जाइत ने, तू सब कहते सरदार बा हमरे यहाँ। अरे पकड़ा जाए के बाद सरदार ना देखते त, पकड़ा जाए के बाद गड़िए तोड़ देते हैं, जेका पकड़ा जाए। ये हम ना होए, बराबर हिस्सा लागे। ऐसा रहे तो हम खोल लेते, हम देख लेते, बताओ तो। हाँ, जा खोल के आ देख। चला, वो मिले ना, अपने लोग गांठ देवा जा जाता। चला, हम चले। हम यही बैठत है। देखी कितना मिला है। अरे, कैसे खुले यार? ना मिला रे सांभा। अरे सरदार, हियाँ आवा, हुआँ का बैठे बैठे बोल। ए सरदार, हियाँ आवा। अरे, ये सब का हुआ है यार? ये जूता चप्पल आया और का आटा है? यही रहा ना? हाँ, ये सब हमका लागत है मुर्दा खाऊ है। कैसे तोहका पता? हमारे बाबू का। कितना रोवत हा? ये हमारे दादा का है। ना, यहाँ से ही। ये उनके दादा के जूता आटा है। अब हम ना चोरी करे यहाँ पर। ये पहन के तो मर गया रहे। देखा था, कटा हुआ है। पहचान ले यार, एकरे दादा सही सही यार। अच्छा, रमाई पंडा हुआ ने, सराज उराज करावत रहा होई। कौन सराज उराज करावत रहा? अरे सिराज मतलब जौन मर जात मनई कहीं मुर्दवन के, हाँ। ओ मंगल भगवान विष्णु। ओका सराध बोला थे। हाँ। ई बारे कहे तू लंठ डाकू है। वही करावत रहत होई, वही मिला हो, लई ले होई। कौन जूता चप्पल बटोरत ही? अरे जूते चप्पल ना, सब चीज बटोरत ही, यही वाला मिलबे भा तोहका। सरदार देखा, ददक महकिया आवत है। हम तोहरे ददक महक हम जानब। ला सरदार मकाई चबाई ले। देखत तहा। ए सरदार। रमाई पंडा का का रखे हैं भाई? सरदार, एक काम कहत रहे ना, ला, ये सब सोने का है। एक तू रख ले, ये सोने का, एक तू रख ले। ऐसा करा, तू सब पूरा लई ले जा, हमका टैची दे दे। ना, ये सोने सोने का है ना, तो सोने के लई जाए, ये प्लास्टिक का है, का हम लई जाते हैं। चला लई जा, हमका तेका मिले जा है। इनका तोरे दादा वाला जुतवा हम लई जाबे। लई जा, हम ना कुछ ना लई जाब, हम चोरी वोरी ना करब अब। हम जाते हैं ऐसे में। राय दा, मौन लई जाबे, इनके दादा जूता का करब हम? मरा मनई तू का करबा जूता? दे दो, सरदार, लई जा। हला ला अपन ई झोली झंडी, हम चोरी आज छोड़त है। ओ, तू चलबा हमें सथवा? का दो ये जने जाबे? हमहू जाते, ला अपन पकड़ा, हमहू ना चोरी करा। हमका हुआँ देता उनके ददा के जूता, हम जूता लेके का करब? जात है हमहू। चला भाई हरा, तू सब चोरी ना करत जा, बहुत पछताबा। हम तो डकैची, यही डकैची करब। इतना मेहनत कई हम गोलियाई रे, पता नहीं क्या ये हमारी ये पूरा मुंह उठा लिया, मैं फटी नीचे रख दे। पूरा सामानवा घरे के ना उठा ले गया हूँ। अब चली देखी तो पल्ला करबे, मैं करबे, करबे।